हो, बाबो खाए लिहिन, बड़कनू खाए लिहिन। अब ले, ले, ले जा, तुहू खाए ले। आ बड़की जिज्जी, तू नाई खायू, तो तुहू खाओ तब खाई। निकारो, अपनो निकारो, हमरो निकारो, तब खाई। का कही छोटका, लगते ना है कि अपने दोनों जनी देवरानी जेठानी होई। लागत है कि मानो अपने दोनों जनी बहिन बहिन होई। जितना पटरी हमरे तोहरे में खात है, इतना पूरे गांव कोही के देवरानी जेठानी नाई पटरी बैठत है। अरे जिज्जी, तू हमार जेठानी हुओ, हमें अपने बहिन समान, छोट बहिन समान मानत हो, तो हमरो तो फर्ज बनत है कि अपने बहिन समान तुहें मानी। छोटकी दुलहिन, बड़की दुलहिन, भगवान करे कि अइसन प्रेम तोहरे दोनों जन मा बना रहे हमेशा। अरे काहे नाही अम्मा, हमरे दोनों जनी मिलजुल के प्रेम से रहा जाई समझदारी से, तो काहे नाही हमरे दोनों जन मा प्रेम ऐसे बना रही हमेशा। जानत हो बड़की छोटकी दुलहिन, जब से बहिरा मरिन ही, तब से हमरे दिमगवा में का जानी कौन उल्टा सीधा सवाल आवा करत है। सोचित है कि मनई के जिंदगी के कौनो भरोसा नाई है। अरे हाँ अम्मा, ई बतिया तो सहिए कहत हो। मनई के जिंदगी का कौनो भरोसा नाई है, के कब चला जाए कौनो पता नाई है। यही बतिया तो हम रतिया भर सोचित है। ऐसे सोचते सोचत हमरे ओंघई नाई लागत है। यही सोचित है, अब्बे अचानक हमें कुछ होइ जाई तो तोहरन के का होई? अरे का होए अम्मा, जैसे अब रहा जात है तैसे तब्भो रहा जाई। का होई का अम्मा, जैसे अब रहा जात है, जैसे ना रहबो तब्भो रहा जाई। नाही रहे के बात नाई ना, हम ई सोचित है कि अपने जीते जी तोहरे दोनों जन के बंटवारा कइ लेई। अरे अम्मा, ई काव कहत हयो? हाँ अम्मा, ई काव कहत हो? अरे अम्मा, अबही तू जीते ही हो, अपने जीते जी बंटवारा कइ देबो? जब हमरे और बड़की जिज्जी कौनो झगड़ा लड़ाई नाई होत है, हमरे दोनों जनी मिलजुल के रहित है, मिलजुल के प्रेम से पूरा काम धंधा कइ लिया जात है, तो काहे का बंटवारा कइ देबो? अरे दुलहिन, तोहार सबका ई बतिया ठीक है, लेकिन पहिले ई सोचो, अबे हम ना रही, हमें अचानक से कुछ होइ जाए, तो तोहरे लोग के यहाँ घर दुआर, खेत बारी बाटे, में यहाँ बवाल करबो, झगड़ा करबो। अरे नाही अम्मा, हमरे लोग झगड़ा वगड़ा ना करबे, जैसे प्रेम से रहित है, ऐसे प्रेम से आधा आधा बांट लिया जाई। अरे दुलहिन, यह कुल देखत देखत हमार पूरी जिंदगी बीत गए, ऐसे नाई हमार बरवा पाक गा है। और अच्छे अच्छे देखित है, बंटवारा करे में यहाँ मूड़ फूट जात है। तोहरे दुइ जनी बाकी हो खाली। नाही अम्मा, एकरे मतलब तू हम्मे दुइ जन का अबही नाई समझ पाई है। हमरे दुइ जनी ओमहन महकी ना होई कि जगह जमीन खरती चलबे, मूड़ फोरवल करबे। और का अम्मा, थोड़ थार कमाई जात रही तो हमें सब संतोष कइके ले ले जाए, मूड़ फोरवल ना करा जाए। अरे नाही दुलहिन, तोहरे दुइ जन मा चाहे जितना बैठत रहत होए, लेकिन बिहान कहे जब हम ना रहबे, तो बंटवारा करे में जरूर से मूड़ फुटौवल होई। यही से भैया हम बंटवारा कई देबे। हम तो अपने मन मा सोच लिहन है कि अपने जीते जी तोहरे दुइ जन के बंटवारा कई के तब भाई मरब। आही रे मैया, कहो अम्मा, दुई चूल्ह कराई देबो घर के घरा में, हैं? अरे तो का होइ जाई, अंते अंते रहो, जैसे यकमा प्रेम से रहत रहो, वैसे अलगे अलगे प्रेम से रहो। आखिर में यहाँ रहबो एक्के घर में तो बगलिए बगलिए। अरे अम्मा, जब दुई चूल्ह कराई देबो, तो तू कहाँ रहबो? अरे हमार टेंशन ना ले जा दुलहिन, जेही प्रेम से पूछ लेबो, तही के हम खाई लेबे, हमार कवन है। वैसो हमें ज्यादा दिन नाई जिए हुआ है। नाही अम्मा, अबहिन बंटवारा टुआरा ना करो, हमें लोग का नाई पसंद बाय, जानियो। अरे दुलहिन, यही चिंता में यहाँ हम दिन रात सोए नाई पाइत है। ई हमार अंतिम इच्छा बाटे, यह का पूरा करो। अरे जिज्जी, अब का होए? अरे का होई का, जौन अम्मा कहती वही होई, और का होई? ठीक बा अम्मा, जौन तोहार इच्छा कहत है, जौन कई दियो। अलगे अलगे रहबे तो काश, लेकिन दोनों जनी मिलजुल के प्रेम से रहबे। अच्छा तो सुनो, जवन ऊंचे वाला खेत बाय, वका बड़कऊ लइ लिहे, और जवन खाले वाले खेत बाय, वका तू लइ लियो। ठीक बा अम्मा। और दुई जगह ही घर बना बाय, एक जगह का तू लइ ले, एक जगह का यही लइ लिहे। ठीक है अम्मा। अब अम्मा, कुछ पैसा वैसा तो जमा करे बाय बैंक में, हैं? हाँ, हाँ, पैसा तो जमा करे हन, कुल मिलाए के 20 लाख जमा करे हन। 10 लाख तू लइ लिहो, 10 लाख ये लइ लिहे। हाँ, ठीक बा अम्मा, जब तू सोच ली हो तो ठीक है सोची होबो, जैसे कहबो वैसे करा जाई। कहो हे झिनकू बप्पा, एक ठो बात बताई, तू जानत ना होबो अबहिन, भले तोहार महतारी हुए, लेकिन तोहरे सबसे सब बात शेयर नाई करत ही। लेकिन हम्मे सबका बराबर बात बतावत ही अम्मा, तोहरे सबसे खुल के शेयर नाई करत ही, लेकिन हमरे सबसे खुल के शेयर करत ही, बतावत ही हर एक बात। जानत हो झिनकू बप्पा, अम्मा बहुत परेशान रही, उन्हें मानसिक तनाव होइगा रहा। कह रही है, हमार खुशी बा, हमार खुशी पूरा कर दियो। तो हमहू छोटका कहा गा कि कौन खुशी अम्मा, आज तक के तोहार हर एक खुशी पूरा करा गा है, तो वह पूरा करा जाई, बताओ। तब जानत हो का कहा थी अम्मा? कहा थी कि हमार यह एक खुशी बा कि दोनों जनी अलगे बिलगे होइ जाओ। अलगे होइ जाए कहा थी? हाँ, एक दाई तो हम मिनहा कइ दिहन, लेकिन फिर सोचन कि जब इनका खुशी यही मइहाँ बाय तो चलो ठीक है। तो हम कहन कि चलो ठीक है, होइ जावा जाए अलगे अलगे। और जनतो हो, ऊंचे वाला खेत हमरे सबका मिला बाय, और खाले वाला खेत छोटकनू कइहाँ। और यहाँ इनके घर जने मने हम सभे रहा जात है, ई हम्मे सबका मिला बाय, और जिधर छोटकू रहत है, उ घर छोटकू कइहाँ मिला बाय। और अम्मा कहिन कि हमरे खाता में यहाँ 20 लाख रुपया बाय, 10 लाख तू ले ले, 10 लाख हुए ले ले। तो हम कहेन ठीक बाय अम्मा। अब मोटको, गौवा बछरुआ? अब गैया बछरुआ का, भैंसिया उनके नैहर से आए रही, तो भैंसिया वही ले लिए। गैया हमरे नैहर से आए रही, तो गैया हम ले ली। एमन का करे खाए? चला, अच्छा ठीक बाय। करे मलकिनिया, अब तो माई अलगे कइ दिहिन, अब का करा जाए? अरे अब करबो का? रोजे सब्जी बेचे जात रहे हो, अब सब्जी उब्जी बेचे ना जाओ। करे मलकिनिया, सब्जी ना बेचे जाए तो का करबे? चलो एक काम करो, अम्मा 10 लाख रुपया देबे करिन ही। अब बढ़िया एक ठो घर बनवाओ टपाका, आ एक ठो बढ़िया फोर व्हीलर गाड़ी ले लो, वही में बैठ के घूमा जाए। गाड़ी में बैठ के आराम से घूमा टहरा जाए, जिंदगी एंजॉय करा जाए। और कतनो भी कमाबो सब्जी बेच बेच के तो अटक नाई है। यह से बढ़िया यह है भाई कि जितना मिला है वह खावा पिया जाए, बढ़िया से जिंदगी एंजॉय करा जाए, खाए पी के मस्त रहा जाए। का करही खाए? हाँ मलकिनिया, ते सही कहा थी। अतना दिन से कमात कमात हमहू बहुत परेशान होइ गेन है, और पैसा बटुरही ना आवत है। और अब कवन पैसा क काम, अब तो माई 10 लाख रुपया देबे करिन ही। चलो आराम से खावा पिया जाए और ऐश करा जाए। हाँ, वही तो हमहू कहते, बढ़िया से घर और बनवाई ले जाए, चौपहिया गाड़ी ले ले जाए, और जौन पैसा कुछ कम वम पड़ी, ओका केहू से ले ले जाए उधार बाड़ी। अब अगर ज्यादा पैसा कम पड़ी, तो लोन पर गाड़ी निकलवाई लिया जाई। आ पैसा रहबे करी, वही भरा जाई। आ कुछ दिन के बाद कमाया तो भरा जाई। अब पूरा जिंदगी हमारी है पितरी कई झाला पहिरत बीत गवा बाय। अब पैसा मिल गा है, चलो हमें बढ़िया बिंदिया, हार, झाला कुल गढ़ाई दियो। कि घर से निकरी तो पड़ोसिन लोग देखा करें। सही कहा तू मलकिन, बहुत कमावा गवा गा पैसा, लेकिन जिंदगी जिए के मजा नाई पावा गा। अब पैसा मिल गइल बाय, अब कमाब धमाब बंद, अब बढ़िया से ऐश से खावा जाए और रहा जाए, घूमा टहरा जावा जाए। हाँ तब का, जाओ बढ़िया सती, बढ़िया मिस्त्री उस्त्री हेर आओ, और ईटा और सरिया, सीमेंट, बालू कुल फटाफट गिरवाओ और फटाफट बढ़िया घर बनवाए तैयार करो। और जाओ जल्दी से गाड़ी बुक कराए आओ। बैठ के। हाँ, जौने से बहिनी टोला पड़ोसी के मनई देखे तो कहा, हे फलानी फोर व्हीलर से आई ही। 10 लाख पाइ गएन है बहिनी, अब तो हमार गोड़ भुइये न लागी। हाँ, बहुत खुश हन, 10 लाख रुपया पाइ गएन। बंगलवा बनवाई दा, बंगलवा बनवाई दा, सैया मोरे खातिर बंगलवा बनवाई दा। जब हमरे दुआरे चौपहिया गाड़ी खड़ी होई और पक्का घर बने लागी, तो अड़ोसी पड़ोसी देख के चौंक जइहें, चौंक कि कहाँ से इतना रुपया आइ गवा। कहिहें, अरे फलानी इतनी जल्दी इतनी तरक्की कइ दिहिन, अलगाते घरे में तो बड़ मनई बन गइन। अब तो बहिनी पूरे गांव हमार चर्चा होई कि बहुत बड़ मनई होइ गइन फलानी। का जानी कहाँ गे कलुआ बप्पा, देखातो नाई है। का हो कल्लू क माई, आज का बात भा? आज तो दुआर खड़ी भई हमार इंतजार करत रह्यू। अरे अब का बताई कल्लू बप्पा, आज हमहू दीदी खाना बनावत रहन, आ अम्मा के दिमाग मा पता नाई का आइ गवा, कहथी कि तुहू अउ बड़का अलगे बिलगे होइ जाओ। अलिगे? ई का अम्मा कहत रही? कहत रही कि जिंदगी के कउनो भरोसा नाई बाय, कब रही कब ना रही, यही से इतनी बढ़िया है कि अपने जीते जी हम दोनों जन का अलगे बिलगे कइ देई। हाँ, तो हम कहेन जस तोहार मन कहे अम्मा, तब कहिन कि हाँ, हमार यह इच्छा पूरी कइ देउ, अलगे होइ जाओ दोनों जनी अउर प्रेम से रहो। तो आज अम्मा अलगे कइ दिहिन दोनों जन का। अच्छा। अउ जानत हो, ऊंचे वाला खेत अम्मा बड़की जिज्जी के दे दी रही, अउ खलवा वाला हम्मे, अउ जौने पुरनके घर में बड़की जिज्जी रहा रही, ओका उन्हें दे दीनी, अउ ई नौका घरा हम सब रहा रहे, ओका हम्मे सबका दे दीनी। गाय बड़की जिज्जी के नैहरे से आए तो गाय बड़की जिज्जी के होइ गए, अउ भैंस हमरे नैहरे से आए रहे तो भैंस हमार होइ गए। अउ सुना, अम्मा के खाता में यहाँ 20 लाख रुपया रहा, तो 10 लाख हम्मे दे दीनी, 10 लाख बड़की जिज्जी के यहाँ। चलो ठीक बा, जब माई का खुशी यही में रहा तो होइ जावा जाई अलगे। लेकिन एक बात हमार सुन लियो, हमरे माई के यहाँ कौनो चीज के तकलीफ ना दिहो। भौजी के आशा ना रहे कि वह खाना पानी दे तो माई हमार खाए। हमरे माई के यहाँ टाइम टाइम से खाना पानी देवा करो। नाही, एकर टेंशन तू ना लियो, हमहू अम्मा के देखभाल करबे, अउ जिज्जू बराबर अम्मा के देखभाल करिहें। ऐसन मनई वही ना आई ही कि देखभाल ना करिहें। अच्छा हे, सुनो, 10 लाख रुपया अम्मा दिहिन ही, तो हम ई कहित है कि वही पैसा के कौनो धंधा बिजनेस कर लिया जाए। 10 लाख कमाए में यहाँ पूरा जिंदगिया बीत जात है, तब भी एक मनई 10 लाख नाई कमाए पावत है, और 10 लाख मिल गा है, तो हम तो कहित है कौनो धंधा बिजनेस कर लिया जाए, ना होए तो कहूँ कपड़ा ही दुकान उकान खोल लिया जाए। और जब दुकान चले लागत आपन बढ़िया से थी, तब धीरे धीरे आगे बढ़ा जात। और दुकान खोले के लिए रोड के किनारे रूम वूम देखे के परी, बाजार किनारा, और काउंटर वाउंटर बनवावे के परी, और माल कहाँ से लावे के, ओका कुल पता करे के परी। कहूँ वैसे दुकान फटाक दे खुल जाई। हाँ, इहो बात सही है, ई तोहार बात तो सही है, कुल तो पता करही के परी। ठीक है, जा तू बढ़िया से रूम वूम हेर लियो, जहाँ से सामान वामान लावे के बाय, वका सब देखभाल लियो, बस पूरा तैयारी कर लियो, बस अम्मा पैसा दिए, फटाक से दुकान खोल लियो। ठीक है मलकिन, तू ठीक है कहतू, जैसे तू कहतू वैसे करा जाए। हाँ, हाँ, चलो, चलो, पहले खाए पी ले, संझा होइगा, सोवो, तो फिर जौन करे के होई, जौन सुबेरे करा जाई। ननद का लइगा चोरवा हो, ननद का लइगा चोरवा, जाग मोरी सासू हो, ननद का लइगा चोरवा। ननद का